ए मर्दे वाला ते, अरे धीरे धीरे बोला ना इतना, अब मालिकवा सुन ले, पटक पटक के तो मरबो करी हुआ हम। तो मार कुल अमवा तोड़ना आवत जाते हैं। ज्यादा आइलो ना, बस ज्यादा आइलो ना। बस चार छह आम रहल। अबे एक अर्जित भैया, कत्तो कच्चा आम ना मिला था। अमवा कहाँ आलो है साहब? लगा था। अरे यार, तू सब एकदम झंझट पाने आया। चला, हम कच्चा आम देवाई, चला। ए बना, हाँ। चला, हम एक जगह देखे हैं। हाँ, चला। चला। अरे सरसू, आम न मिली ना, तू जाने रहा। लिया के चलत है बड़ी भाव से। क्यों तुम्हारा ना रहत ना? नाही हो। आम तोड़े। चला। चला तब, चला। मरइबा तो हमारा तो सुना हो। हाँ, चला। तुमने का मुआ हो ना, खतरनाक हो। पकड़ी मार के मुआव दे। हम भी कुछ ना बोलिए ना। अरे, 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 ये लौका था। ये लौका था, यही था। अरे यार, मैं तो को मुआ ना हो। जगुआ सारे तो मैं फिर जाए, सारे आए हैं। आओ, आओ। चला, आप, ये तो रहा। आप को तो ना देखे है। एक दिन देखे है वो। का है? वो एक और अगवा चला करता हूँ ना। ना रहे तो मरबो कर। हाँ, मारे। हाँ, चल, चला। चल। हाँ, चल। हम कत्तो ना जाओ। अरे यार, तू के सबके अमवा खाए के ना चला, हम यही तू कब बस घुमावत है, जब हम ना खियाए तो हमें बाद में बोला, चला, बस हमरे साथ में चला। कब बस घुमाते, कब खियाए है? खियाए चला तू। खियाए तो हमें बाद में चला। हाँ, चला। अरे यार, कितना दूरी है? चला, तोर से और हमर तो चला। माता तो वहाँ 1 किलोमीटर दूरी से लिया आए थे, तोर से और है ना? ना, ये पर चल सकता। ये बम वाला ऊपर था। हाँ यार, वही तो, हाँ, चला। चला। चाट के आम होता लिया ने, बड़ा आम खिया है। चाट के लौका था? तब का चाट के लौका? गिना। गा गिनी गिनाई, कितना एक, दो, तीन, चार था। मर्दवा चाट के पहले काटू गिन बता, हमने मर्दवा ना क्या? गंजा देखा खाली पतिया। ए, बे, मर्द तो के समझ में ना आवत है। चल आगे, देख, एक आगे और आम लौका। अच्छा, और एक और आम देखा, छोड़ दे रही हूँ, चलो। यह दू समूह, हाँ। अरे यार, अरे यार, ये झाड़ बुढ़ी का आम है, ये आम, ये क्या बात? ये था? तब का? ये कबो देखे है ये? अभी ऐसे ना मत, हमें घरवा है। चला दिखाओ अपने घर में तनी। ए, मर्दवा वाला ते। अरे धीरे धीरे बोला ना इतना, अब मालिक को सुनिए, पटक पटक के तो मरबो करी हुआ, हमार तो सुना रही। तू ही ज्यादा, तू ही मरेगा, हम मरा। ये हम कौन मारी? हम ना मरा, तो ही तो मालिक मरेगा, तो ही तो तोड़े आया। मालिक मरी है। का कहता मालिक, ये लिया, लिया जगुआ। ए, केकरे घरे खाया हुआ? हाँ? अरे भैया। कुल हमारा मुँह तोड़ना आवत जात है, मर्दवा भाई। अरे, चाट मत बोलो, भाई, यार। एक तो जानत है, ये साल आम ना आयल है, और तू सब मार कुल मुँह तोड़ना आवत जात है। बस चार ठे आम रहल। अरे यार, चारे आम तो अगोरत है यहाँ बैठ के हम। एको तो मुँह ना तोड़े है। एको ना तोड़े, बस तोड़त रहे, ई कुल के तोड़े से है? हाई कुल डार फरल रहल, ई कुल फरल रहल, ई कुल फरल रहल। मारा था कुल आम तोड़ना आवत जात है तू सब। आज देखे कितना रहा। अब तोर तक जेबा चेक होई। चेक कइले। ई का तोड़े है यार? ई हम अपने घरवा से लिया है। घरवा जब तोरे अमवा रहल तो ई कहाँ से लिया है बतावा? कोई होगा जो तो छुआ दिखा दिया ना। हाँ? हमरे तो है ना हो। इतना बड़ा आम तो ले आया मर्दवा भाई। हम देख लेते ना, ना, हमको। तू हो? ये हम अपने घर से ले आए। बताओ, इतना बड़ा बड़ा कुल आम तोड़ना होता है, ये बड़का बड़का आम होत। ये बड़का बड़का हटे। इतना नहीं काम है। हमने जाके दूसरे चली। से। और हमरे पेड़े पर मत लौका तू सब। भागा यहाँ से। ना, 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 इतना मन बड़ाई करत है। भागा, भागा। मारा था कुल आम तोरन आवत जात, बताओ, चार ठे त आम एसो फरल ह। बतावा, चार ठे त आम आल ह और 10 ठे लड़का ऐठन आई जात हन। लगत है सो हमार अमवा ना बचे दिया का? चार ठे आल बा आम, अचार बनावे बदे, त इन सब चल दिए चच्चर जने एक एक संगे। मारत हन कुल झारन आवत हन। और छोटा छोट रहन, कैसन बतियावत रहन कुल। अगर भेटा जाइए बाद में ना, तो बहुत पिटबो करब। हम तो चीन्ही ना पाए केकरे केकरे घरे के रहन, लेकिन अब मिलिए तब पूछब उनसे सबसे। चली आराम करी, अब जब अइहें तो देख जाई। डांटे तो बाही कुल मिला के, देखा कबले का करा ले। हे भगवान। काट दे।